का भा हो? अरे तोहरे नैहरे आग लग गई बा। का कहत, हमरे नैहरे आग लग गई बा? हाँ, कुल जर बरि गवा बा। हम जात ही। तब बोलता का खाई बनाई, रुका रहा, ऐसे जिन जा। ई देखा, एम्मा गेहूं चाउर बा और ई कड़ाही भगोना लेहे जा। और एम्मा माई का भौजी का गदेलन भी तू कपड़ा कुछ भर दे, इहउ लेहे जाया और यही हमरे बाबू के चश्मा लेहे जाया। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बा। और रुका रहा। आओ जल्दी दे जवन देखो। रुको जरा, सबर करो। हला, एम्मा कुछ पैसा बा, हमरे माई के दई दिहा ना। अच्छा, अच्छा। हाँ। चल ठीक। पहुँचाई देना जल्दी से। तुरंत जात ही पहुँचावा। हाँ, नाहीं का हम सब खाई बनाई ही। अरे जात ही तुरंत। रुका रहा, इधर ले जा। हाँ, दे, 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 दे। रुको जरा। अरे बप्पा हो, अरे बप्पा हो। हाँ। का भो? बस पूछबे मत करा का भवा। ऐसन का भवा तू हाफत है? अरे बाप, जब जात रहे रसनवा पतैया लेके तोहरे नैहरवा ने, हाँ। एक बहुत बड़ा चील है आए, पूरा रसनवा पतैया सहित हमका लेके उड़ा जात रहा। कैसे हम जीव छोड़ाए के नीचे गिरे और भगते कई आए हैं। दहिजरू नाती, कबहू चील कौआ राशन लेके उड़त है? जब तावा कराही कौआ लेके उड़ सकत है, तो चील राशन लेके उड़ी न पाए? घरे में जौन राशन पताई रही, कुल कुकुर मूस खाई डालेन, और तावा कराही जौन रही, कुल कौआ उठाई ले गएन भैया। अबे साले। आइंदा ध्यान रखो। ठीक बा।